चल ठीक बा, बहुत सही जोश ले आए। एमा कटवासी बांध के ना पपीता तोड़ा जाई। तब। खनन नहीं रोक पा रही पुलिस। ये सारे कुल न रोक पइहैं, इनके बस के कुछ नहीं है, खाली सरकारी पैसा फूके। पाला चढ़ते ही 4277 रोगी। खात खाबे बीमार होबे करबा। आहा, मेन खबर तो हियाँ छपी बा। प्रयागराज में चल रहा कुंभ, देश विदेश से आ रहे भक्त, लगा रहे गंगा में डुबकी। जय प्रयागराज, कुंभ लाग गा। 12 साल बाद लगा महाकुंभ। देश विदेश से आए भक्तों का उमड़ा जन सैलाब। जय गंगा मैया की। अब की लगे हाथ हमहू डुबकी लगाइ ली गंगा जी में। सरवा ना जाब स्वर्ग में तो आधा तो रहबे, मुड़वा स्वर्ग में रही, गोड़वा नरक में। ए नेटवा, नेटवा, कहाँ गए रे? का बा चिल्लाता है? हाल बैठ हियाँ, सुन तो। का भा? हम ही कहत है कि प्रयागराज में 12 साल बाद महाकुंभ लग चुका है। हाँ, तो का करी? तू कुछ ना करा, हमका लइ चला नहाइ लेवा बस, समझा? नहाए जाबे तू? नहाए जाबे करब, अब जान था बुढ़ाई दाम मुक्ति कैसे मिली? गंगा जी में डुबकी लगाइ ले, गंगा मैया के पाँव छू ले, मुक्ति के द्वार खुल जाई हमार। हाँ, गंगा मैया तोहार ठेका ले हैं पाप धोवे का। जब तक शरीर में बल पौरुख रहने, तब तक तो कौनो थामे थमत नहीं रहा हा। कतो एका लाइन मारा, कतो ओका पतोहिया के लाइन मारत रहा, गाना का गावत रहा। देखा है पहली बार पतोहिया की आंखों में प्यार, टुन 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 करत रहा। अब जाता है प्रयागराज गंगा नहाए। बस कर, बस कर। अब गाड़ा मुर्दा एकदम उखाड़े पे लाग है। अब भाई अगली बगली के मनई सुनिहे त का कहिहे, देखा सार बुढ़वा इतना हरामी रहा जवानी में। अब सबसे बड़ी बात, अगर हम पाप न करे रहब तो गंगा जी में का धोवे जाब बतावा? हुआँ हम मूड़ी जाते धोवे, रगड़ रगड़। बतावे चले हाँ। जात तो वहाँ बाबू ठीक है, इतनी भीड़ चलत ही, हमसे निकर पउब्या? तो हमू हमू भाना, वही में चपरा होइ जाब्या। भीड़ से कुछ नहीं ना, समझा? हमका तू ज्ञान ना बतावा। बतावा, देश विदेश के इतना मनई आवत हैं, सब नहाए धोए के अपने अपने घरे जात हैं, हैं? हम इसी चाना भरे में जाब तो लौट न पाउब। जौने हिसाब से भीड़ होई, उस हिसाब से व्यवस्था होई ना हुआँ। अरे बाबू, न्यूज व्यूज देखा था तू, कितनी भीड़ चलत है, रोज आदमी 4 करोड़ आवत जात हैं। हाँ, तब न्यूज के बात ना कर, न्यूज क्या रे, हमका नहीं दिखावत है, टीवी के सामने बैठा रहे, कुछ देर न्यूज चलन है, ओकरे बाद गारी आवे लाग। एक मनई रहा सार, पता नहीं कैसे हाथ बढ़ाए, दूसर को अगर जावे लगा, कहा, "अमरीका के दलाल भाई।" ए बाबू, गारी ना द्या। अब गारी हम काहे देबे? बतावत है कि तरह होत रहा हमें। हमका तो सीधा नहीं चल नहुआ के और लिया हम चला घरे, समझे? बाबू, हमारे पास टाइम नहीं है। टाइम नहीं है तोहरे पास, हमरे बड़े टाइम नहीं है, सारे सारी सढ़ुआइनी बड़े टाइम तोहरे पास गया है, हैं? वह सब भाई फोन कर दे, एक दे, तो उनका चले जाबे लंदन घुमा के ले गया, रुका सारे, हैं? अरे बाबू, एकदम सही सुध देवाया। सढ़ुआइन हमार नहा जाए कहत रही नहीं। रुका, हम फोन लगा के पूछी तो। हेलो, हाँ सढ़ुआइन, हाँ नहा जाए कहत रहू ना, कब चलबू? कल? ठीक है, ठीक है, सुबह हाँ 7 बजे वाली गाड़ी है, वही पकड़े हुई। ठीक है, ठीक है, रखा। बाबू, हैं? अब हम ना जाब तोरे साथे, तू अपन साथी संगाती हेर ला चला जा, हम सढ़ुआइनी के साथे जाब। नहीं तो कब जइहें सब? कल कहे हैं, कल जाब उनके साथे। हाँ, तो साथी संगाती तू अपन ढूंढ ले, आ सढ़ुआइनी के हम साथे भेज। हम सत सगियान सारे ही ले जाब उनका, हम नहुआ ले, समझे? ए बाबू, फालतू ना बोला, हम तोहका जानी थी तोहार आदत, ठीक है? तू अपन साथी संगाती हेरा जा। नहीं तो है, उनका भेज, हमरे साथे जइहें सब। ना। अरे, आ सरवा, भेज दे तो हमारी यात्रा सफल हो जाता है, जो कहा था। चलो, मैं तुमको आज अपने बाबू से मिलाता हूँ। क्या मैं भी उनको बाबू बोल सकता हूँ? Yes, yes. ओके। बाबू, आज तू गोली नहीं खेला ना, चला हम लोग गोली खेला, हमका सब गोली हरा देना आज। भाग, जा सारे गोली, कहाँ गोली खेले गए हैं भाई? आई कौन है रे? बाबू, ये हमारा दोस्त था। हेलो बाबू, I am from Uganda. कैसे गांडा? Uganda, Uganda. Gonda जिला। अरे बाबू, अब कैसे समझाई हम? ये अपन सब्सक्राइबर आता है, वीडियो देखा था अपन, हुआं से आया है। वीडियो, अपन वीडियो कहाँ कहाँ जात बे? बहुत दूरी दूरी तक जात हा। अरे, ये तो मनई गदेल नहीं, सरवा से बांस हो। बांस नहीं बाबू, हमार दोस्त था, दोस्त, फ्रेंड, फ्रेंड। चल ठीक बा, बहुत सही दोस्त ले आए। एमा कटवासी बांध के ना पपीता तोड़ा जाई। तो बैठ तो, तोसे कुछ बात करे का हमका। अब तुम बैठ भैया है। बाबू, अवधी भाषा नहीं समझ पावत। अंग्रेजी, अंग्रेजी। हाँ, भैया बैठ, बैठ, अब। हाँ, समझ गए ना? हाँ। चल, ठीक बा। कहा था प्रयागराज में ना महाकुंभ लाग बा 12 साल बाद। हाँ, हाँ। नेतवा सारे के हम कब से कहत है कि चल बे, हमका ले चल, हुआँ गंगा जी में स्नान कराए आयब। हाँ, हमार मुक्ति के द्वार खुल जाए। सार हमका नहीं करवाइस, अपने सारी और सरहजे के साथे जाए खातिर राजी होइ गा है। तो ई बताओ, तो हमरे साथे चलबे कि नहीं? बाबू, हम तू कब से कह रहे, ओके चक्कर में ना पड़ा, पर तू खुदे ओके चक्कर में पड़ा रहा। तू बाबू टेंशन ना ला, तोहार साथ हम ई जन्म नहीं, सात जन्म तक निभाउब। अरे सात जन्म का सारे, अब एक जन्म निभाउब तो मुश्किल जनाता है, सात जन्म का निभाउबे? चल ठीक बा, तब चलबे मेरे साथ ना? हाँ बाबू चलब, मगर एक दिक्कत यह है। हाँ। हमारे पास पैसा नहीं ना। पैसा तो हमरे पास है ना, तू पैसा की टेंशन ना लेबे। अब ये अपने दोस्तवा के नाश्ता पानी कराए? नहीं, नहीं, अबे तो आवत है। हाँ, तो जा इनका तनी नाश्ता पानी करा दे, अब तो तैयार हो लिए। ठीक है, चलो। जा, जा, जा। ये तो बड़ा बीझड़ है बे। मेरे को जाना पड़ेगा। बाबू, ए बाबू। का है रे? बाबू, हम ही कहत रहे, तोहार एक सदरी लेहे बाटे, हाँ। और पिलकवा कुर्ता लेहे ही, और ई उजरकवा पैजामा लेहे ही। हाँ, तब ठीक है, भर ले झोरा में। बाबू, हाँ? हमका ई बतावा, ई भाभी के ब्लाउज तोहरे कपड़ा में का करत रहने? ये फंस गया सी। अब इनका ओसे पूछ लेबे, हमका का करना है, का नहीं। तोहार नियत बहुत खराब लागत है बाबू। अरे, खराब रही सारे, अब सुधर गए। अच्छा बाबू, हमका एक चीज बतावा, हाँ? यही सब कइके कुंभ नहा जावा जात है का? हाँ, जब पाप भरा तबे तुम्हें जावे नहाए, का ऐसे तुमसे? बहुत सही करे बाबू, जो हमका अपने साथे लइ जात है। हम बहुत पाप करे ही बाबू। हाँ? हाँ। घर में पापी नहा कुल मिला सारे, चल। जब बाप वैसे रही, बेटवा वैसे रही, जाने? चल, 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 बहा, वो का भी लग, काम फट भी। अरे। वो खा सारे बहा हम। एक भर ले झोरा में भर। हम अपन कपड़ा भर ले। या, यही झोरवा में तो सब भरे ही सब। कल से हमार बेटवा कहाँ है गया? ये कहाँ से खिया था बे? पता नहीं कब है तुम्हार खुशी तो भाई। यहाँ रहे नेतवा। सही काहे क्या रहे? बाबू, हमार बैग लेके जा, हम हो जाएगा है ना? बैग वैग में तोका कुछ न मिले, तो अपन लेके जा भाग। सब जा लेके जाए भी। यहाँ जरूर लेके जा सारे, छूटे हाथे भाग। घर में बैग है, बहुत है, लेके जा, समझा ना? चल। बाबू, हाँ? तैयार नहीं भैया, बिना तैयार हुए चलता है। अरे तो तैयार का तैयार तो है बे। हम लोग तो नइकवा कपड़ा पहन लेते हैं। नइकवा कपड़ा का, नइकवा का कपड़ा हुआ पहले नहाए धोए के, समझा? चला, ठीक है। चला। चल, एक ही नजदीक पड़ी। बाबू, मजा नहीं होती है, गाना गाई का? हाँ, हाँ, गाओ, रास्ता कट जाइए आराम से। अरे बड़ा जालीदार बा तोहार कुरती। चल, ये कौन गाना हो रे? भोजपुरी। भोजपुरी गाना साथे गउबे, नहा धोए चला था गंगा, अब गावत है भोजपुरी। भक्ति गाना गावे के चाही ससुर, अब हम गावत है तै सुन। ठीक है। अरे तोहके चढ़इबे मैया नारियल चुनरिया हो कि गंगा मैया। वाह, वाह बाबू, वाह। अब बोझल नैया कई जवोही पारवा हो कि गंगा मैया। चल आ जल्दी, यही गाँव पार करे के बाद स्टेशन आ जाई, समझे? जौन जौन रास्ता से लावत है ना। का दादा? हाँ? बहुत बना ठना है, समधियाने जात है का? समधियाने का, हमरे खाली समधियाने हैं और कुछ नहीं ना। हाँ? फिर कहाँ जाता है? जाता है कुंभ नहाए, हम पापे पुण्य छुट्टी हुआ वहीं तो, अब बताओ ना, समधियाने जाता ही। चला ठीक है, अच्छा जा। सब दिन वही काम थोड़ी करब। फिर? बताओ चले हैं। बाबू टोक दे हैं। टोक दे हैं, हमार साले गिरा के इसी। का दादा? हाँ? पतोहिया में मन नहीं लागत है ना, बुलावे जाता है ना? अरे यार, तू तो एकदम गेरक पर गया हमरे। हम सब बहकी आए, तब कौन किया है रे? हम एक ही घूम के आए हैं। अरे तो घूम के आए, जब एक बारी बता दें कि हम जाते हैं कुंभ नहाए, 10 बारी तोका बताई। पतोहिया सोतोहिया के चक्कर में हमका फालतू बदनाम ना करे। चला ठीक है, जा। अच्छा दादा, चिल्ला ना। पूरा बिलार होइगा, रास्ता काटता है। बाबू, तू पूरा हियाँ से लेके पूरे गाँव भरे में ना नाक कटवा दे यहाँ। अरे सारे, हम इतना अत्याचार थोड़ी मचाए जितना बदनाम करे। हाँ, चल चुप मार के। हाँ, चल चुप्पे मार के। चल। बाबू। हाँ? अब तो गौनो से बाहर निकल आए। तू सही सही बतावा, कितना दूर स्टेशन है? हमार पैर पिराए लाग। बस पक्की रोड मिल गया है, एक बार स्टेशन है, चुप मार चल बे। आउ थकाई लगवावत है हमरे। दादा। हाँ? तू सही सही बतावा, पतोहिया के बुलावे जाता है ना? पतोहिया, आज ये यार एकदम हमरे जियरा काट मूते हैं भाई साहब। हम तोहका बतावत है, जिंदगी में कौनो पहली बार नीक काम करे जात है, तो हमका जाए देवे के नाही। हैं? एक बार नहीं, 10 बार बता चुके, भैया हम कुंभ जात ही नहाए, कुंभ जात ही नहाए, तो तू निउरा भा हा। एक एक बार नहीं, तीन तीन बार हमारा रास्ता काटत रहा। हैं? चल बे, लौट चल, चल। तीसरे कुरान तीसरे नहीं बस स्टैंड सारे भाग चला। चला भाग चला का बाबू, जितनी तोहार बेइज्जती भई ना बहिन, हमार भई होत ना, हम एक घूंट पानी पी के अब तक निपुर गा होई। अरे चल, चल हमका एक घूंट पानी पिया, देखिए हम निपुरी थी। हाँ, चल। चला। खोपड़ी खराब हो गया हमारा। चल तू मार घरे। का दादा? हाँ? नहीं पठान का? तोहरी मैया जैसे कैसे? हाँ? देखा सारे, तू हमरे पीछे पड़ गया। हेलो भाई लोग, वीडियो अच्छा लगा हो भैया तो लाइक करें और ज्यादा से ज्यादा शेयर करें। जे चैनल पे नया हो भैया सब्सक्राइब जरूर कर ले। और भैया मतलब वीडियो में जौन आपका पार्ट अच्छा लागे ओकर कमेंट करके जरूर बतावा करें, ताकि हमहू लोग का पता चले भैया कि हाँ एमा का कमी है, का सही है।